रुक, रुक, पार, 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 रुक, रुक, रुक रे, रुक। अरे साहब, चल, चल, थाने चल। चल। इसका मतलब चोर साला तुम्हारे छत के ऊपर से कूदकर भाग गया। हाँ साहेब, लागत बा इहे बतिया है। साहेब। हाँ लल्लन। हमका लागत है जौन चोर रहन ना, उ आधा मर्द आधा औरत रहा। उ कैसे? देखा था साल ओढ़ के, और मर्द होत तो साल ओढ़ के ना आवत। नाही साहेब, उ मर्द रहा, तू सब नामर्द बाट्या। कैसे हम लोग नामर्द हैं? तू सब लेट में आया, चोर चोरी कइ के भाग गा। सुनो मैडम, पुलिस हमेशा लेट ही पहुंचती है। अरे लल्लन, यहाँ ऐसी बात नहीं बोलते हैं भाई, ऐसे बोलोगे तो फिर कैसे काम चलेगा? एक काम कीजिए मैडम जी, आप जो है लिखा दीजिए अपना क्या क्या तुम्हारा गायब हुआ है, हम जो है उस पे कार्यवाही करेंगे, ठीक है? ठीक है साहेब, मिल तो जाए हमार गहनवा सामानवा सब। अब देखो, हमारा काम है ढूंढना, हम ढूंढेंगे, अगर मिलेगा तो तुम्हें देंगे लाके, और नहीं मिलेगा तो कहीं से भाई हम थोड़ी लाके दे देंगे। ये क्या कर रहे हो यार लल्लन तुम? अरे साहेब, हमहिन ओढ़ लिया, मिला है तो। क्या यार, तुम यार ड्यूटी पे हो यार, दिमाग खराब है क्या तुम्हारा? इसको, इनको दो। अरे साहेब, एका हम का करब लइके? साहेब, वो ना लिए, हमहिन ले जाई, हमरे लड़के बच्चा उन्हीं ओढ़ा करी। हाँ, हाँ, ठीक है, कोई बात नहीं, ले लो, चलो, कोई बात नहीं। लेकिन ये सामान बरामद हुआ है ना, इसी से पहचान होगी। साहेब, 10 तोला क हार रहा। 10 तोले का हार? हाँ साहेब, हमरे बूढ़ा के, बूढ़ा का जौन बूढ़ा रहिन, वो देहे रहिन। 10 तोले का हार मतलब 15 लाख। हाँ साहेब, और वो साहेब 1 किलो चांदी रहा है। 1 किलो चांदी? हाँ साहेब। का हो लल्ला? अरे साहेब, इतना सोना चांदी हमरे किहाँ होत ना तो ई नौकरिये हम छोड़ देहे। अरे तुम्हारी बात नहीं, हम खुद ही नहीं करते यार। साहेब, लिखा, एका सब मिले के चाहिए ना। चलिए ठीक है, 10 तोले का हार हो गया, 1 किलो चांदी। 1.5 लाख रुपया। अच्छा, ये बताइए हमें। हाँ साहेब। जो पैसा तुम वहाँ रखी थी, उसको गिन के रखी थी? हाँ साहेब, असल में हमरे बहिनी के बियाह पड़ा बा ना, ओमन हमका गाड़ी देक रहा। चलिए ठीक है, लिख ले रहे हैं, बाकी हमें ऐसा लग रहा है तुम थोड़ा बढ़ा चढ़ा के बता रही हो। अरे साहेब, हम लुटइ गए तो हम बढ़ाई चढ़ाई के बतात हई? अरे शांत रहिए, शांत रहिए। देखिए, देखिए, चटकीला ऐसी बात है ना। अरे साहेब, हमार पूरा घर बर्बाद होइ गया। घर कहाँ बर्बाद होइ गया मैडम? घर तो वहीं पर है तुम्हारा। अरे साहेब, हमार घर लूट गया बा। अच्छा, यस कहो ना। हाँ भाई, घर लुटा है, हम मान रहे हैं घर लुटा है, लेकिन जो जो तुम लिखा रही हो ये सब हमें फर्जी लगता है, टोटली फर्जी लगता है। इसलिए कि अगर तुम्हारे पास जो है, अगर 15 लाख रुपए का जो है वो सोना अगर होगा, उसके बाद 1 किलो चांदी होगी, तो तुम ऐसे नहीं रहोगी, हैं? तुम्हारा भाव जो है जमीन से आसमान पे चला जाएगा। अरे साहेब, सब अपन धन देखौते ना, ठीक बा? हमरे जौन बुढ़ऊ रहेन है, हाँ। कबो के राजा महाराजा के किहाँ काम करत रहेन है। इसका मतलब तुम्हारा जो बुड्ढा था वो साला राजा महाराजा के यहाँ से चोरी करके लाया था? चोरी, अरे माल साहेब। चोरी में तो जाए साहेब। सही बात। अरे साहेब, चोरी ना करे रहेन, उनका इनाम मिला रहा सोने क हार। ये बताइए, इनाम किस लिए मिला था भाई? हैं? साहेब, जैसे हम आज चोर पकड़ावे के कोशिश करे है, ऐसे हमरे जौन बुढ़ऊ बाटे ना, ओ चोर पकड़ावे के कोशिश करे रहेन है। इसका मतलब इनका पूरा खानदान यही करता है। हाँ, चोर पकड़वावत है। हाँ, यही काम है तुम लोगों का। चलो ठीक है, हम लिख ले रहे हैं भाई, उसके बाद इसको जो है ढूंढेंगे। देखा साहेब, हम एथा बिना चोर पकड़ा, हमरे बुढ़ऊ जब चोर पकड़ाए रहे, उनको सोने क हार मिला रहा। हम ये सोचे कि हम आज चोर पकड़वा देब तो हमका 50,000 मिले रुपया। लालच में आ गई साहेब, देख लिया। चलिए ठीक है, कोई बात नहीं, इनाम तो हम ही लोग रखे हैं यार। हाँ साहेब। चलिए ठीक है, कोई बात नहीं है, अगर आपका ये सामान मिलेगा तो हम आपको इन्फॉर्मेशन देंगे, आप वहाँ पे आ जाना, ठीक है? यहीं पे अपना मोबाइल नंबर लिख दीजिए। ठीक, चलिए हवलदार लल्लन। चलें साहेब। साहेब, मिल तो जाए ना। अब देखिए, हम पूरी पक्की बात तो यहाँ पे करके नहीं जाएंगे, पुलिस का काम है ढूंढना। चलिए। ठीक है साहेब। जो लगा दे जान की बाजी, उसे बाजीगर कहते हैं। जो खटिया पे मूते, उसे खटमुत्तन कहते हैं। वाह भाई। कुमुत्तन की इंसल्ट। ना। चार मुल्कों की पुलिस मुझे ढूंढ रही है, अभी तक पकड़ नहीं पाई, न हमारा एक बार उखाड़ पाई। साले, तुम अपने आप को हमारा चेला बताते हो? अरे सरदार, काहे रिसियात हा? हमहू शायर बनत रहे ना, सिखत रहे तनी। शायर ऐसे कैसे बनते हैं बे? हमारी बराबरी करोगे तुम? अरे तुहू जैसे कहत रहे वैसे हमहू लहा दीन अक्खी। लहा दिए। साला, भूख तो लगी है पेट में, अभी तक अन्न का एक दाना नहीं गया मुंह में साले। अबा अन्न, सरसों चबाए लेना। साले, हमसे मजाक करोगे? साले, तुम्हारी औकात नहीं है हमारे सामने बैठने की। हम तो ये ऐसे हैं जो तुम्हें रख लिए अपने साथ। हाँ, तो भेजत है तमइन का मार्केटिया में, कौनो तरह चोरी चुपके जाइत है। अब जहाँ देखा वहीं पुलिस खड़ा है, फोटो ले। कहाँ जाई हम? कतौ न जाब मार्केट, बता देते हैं। साले, तुम हमारा कहना नहीं मानोगे? हमका सरदार गोली ना खाए का है, माई बाप। गोली नहीं मारेंगे बे, तुम्हें गोली मारने से पहले हमारी लाशों से उनको गुजरना पड़ेगा। हाँ, तो फिर ठीक है सरदार, आप जहाँ लेके आओ, हम ये बैठे हैं। साले, तुम्हें शर्म नहीं आती? तुम ऐसे ही अपने आप को डाकू मुत्तन का चेला कहते हो? साले, हमारा हुक्म मानो, नहीं तो उधर से गोली नहीं, इधर से गोली लगेगी, धां धां। सरदार, हमार बतिया मान ले आप, चारों तरफ पुलिस वाले पुकारत हैं माइक में, जहाँ डाकू खड़मुत्तन देखाए, वहीं उनका एनकाउंटर कर दे। इसीलिए साले, इसीलिए हम जो है जंगल से बाहर नहीं निकलते हैं, और तुम लोगों को भेजते हैं तो साले हमें नौटंकी बताते हो। अरे तो सरदार, जैसे मटरी के छिमिया तोड़ के खाए रहा हुआँ, वैसे चला एक आध खेत और हेर ली, कुछ तो पेटवा भरे मटरी के छिमी खाए ले। साले, हम इंसान हैं, जानवर नहीं, तुम हमको लील गाय समझ रखे हो, जहाँ जाए मुंह मारे, सबकी फसलें नाश करे। साला, हम काम का खाते हैं, हराम का नहीं। सरदार, एक उपाय हमरे पास है। कौन सा उपाय है, बताओ जल्दी। हम कहत ही ना सरदार, हाँ, हाँ। हम तू दुनिया भिखारी बन जाई। अबे साला, मैं सपना देख रहा हूँ राजा बनने का, और तू साला मेरे को भिखारी बना रहा है। चले जाओ, नहीं तो गोली मारूंगा ना साले, इतनी गोलियां मार दूंगा ना, तुम सोच नहीं सकोगे कि साले सांस कहाँ से ले, हम गैस कहाँ से छोड़े। अरे सरदार, पहले पूरी बतिया सुनबे। सुनाओ। भिखारी बने हमार तोहार दुई फायदा है। क्या फायदा है बे? एक, मांगे के बाद खाना खाए हुए पेटो भर जाए, और दूसरा वही हिसाब से देख लेवे कौन पार्टी बहुत तगड़ी है, कहाँ माल ज्यादा मिले लूटे बिना। हाँ साले, आज साबित कर दिए तू डाकू मुत्तन सिंह का चेला है बे। चल। हमेशा सही न कहे सरदार, लेकिन तुहिन पता नहीं। आज तुम तो काम की बात किए। चलाओ, चली सरदार। पूजा भी होगा और रुपया का आना भी होगा। हाँ जी, इस घर में कोई है? नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। का मैटर है भाई तुम्हारा? साहब, पड़ोसी के मुर्गा हमार मुर्गी लेके भाग गया। यार, तुम पगला गए हो का? यहाँ एप्लीकेशन में तो गोपी और चंदा का मैटर लिखा हुआ है। साहब, गोपी नाव रहन उनके मुर्गवा का, चंदा नाव रहन हमरे मुर्गिया का। कैसे कैसे इंसान हो यार तुम लोग, हैं? यहाँ मुर्गे और मुर्गी का एप्लीकेशन दे रहे हो तुम लोग यार। एक मिनट, एक मिनट, फोन आ रहा है। बड़े साहब का फोन है, बोलना मत। जय हिंद सर। जी सर, जी सर। नहीं सर, अभी इधर ही मैं आया है, थोड़ा मैटर हो गया था एक। हाँ सर, एक जो है मुर्गा मुर्गी लेके भाग गया है। जी सर, हमें नहीं पता था सर। नहीं, एप्लीकेशन दिए थे, एप्लीकेशन में गोपी और चंदा नाम लिखाया हुआ था ना। हाँ सर, हाँ, हम सोचे कि जो है कि कोई लड़का लड़की का मैटर होगा। यहाँ पर आए तो पता चला कि जो है मुर्गे और मुर्गी का मैटर है। हाँ सर, हाँ सर। नहीं सर, उसी मैटर में हम लगे हुए हैं। नहीं सर, नहीं सर, डाकू मुत्तन जहाँ कहीं भी दिखेंगे ना, दौड़ा के साले के पिछवाड़े में गोली मारेंगे। क्या सर, हाफ एनकाउंटर करना है? ठीक है सर, ठीक है, ठीक। नहीं सर, हम उसी मामले में जुटे हुए हैं। कोशिश तो यही है कि उसको जो है रंगे हाथों पकड़ना है हमें। हाँ सर, मान रहे हैं, ऊपर से प्रेशर पड़ रहा है, लेकिन अब क्या करें, वो साला भेष बदल बदल कर चोरी करता है। ठीक है सर, ठीक है, ठीक है। का बा साहेब, बमका हा का साहेब बड़े? अरे का बताएं यार लल्लन, जान लो यार, ये नौकरी जो होती है ना यार, ये एकदम दम करके रख दिए हुए यार। देखिए, डाकू मुत्तन अगर जहाँ कहीं भी मिलेगा ना, पहले उसको पकड़ लेके पिछवाड़ा लाल कर देंगे, बता दे रहे हैं। तो कहाँ गया हो? ओ, इधर आ। का हुआ साहेब? एक बात सुन लो हमारी। जी साहब, बताइए। ये यहाँ पर साइन कीजिए और उसके बाद, पहले साइन कीजिए। एक बात समझ लो, ये मुर्गी और मुर्गे का मैटर थाने में अब नहीं आना चाहिए, बता दे रहे हैं। का करे साहब, इतनी बड़ी थी तो हम लाए थे, अब इतनी बड़ी हुई, अंडा देने का काम आई तो मुर्गी चोरी हो गई हमारी। का बताए यार हवलदार लल्लन, ये कैसे कैसे लोग पड़े हैं यार यहाँ। चलो ठीक है, कोई बात नहीं, जाओ जाओ, हम देखते हैं, अगर कहीं भी मिलेगी ना तो तुम्हें हम इंफॉर्मेशन देंगे, ठीक है? कलर के रहिस हो तो हम मुर्गी क्या? लाल लाल रही साहब। ठीक है। अरे यार लल्लन। हाँ साहब। कहाँ ढूंढोगे? अरे साहब, टिको की दुकान चल, लाल मुर्गी रहे, उठा लाओ। अरे यार लल्लन, पैसा कौन देगा उसका? आप ही दे देना साहब। हम काहे दें भाई पैसा? साहब, ये जनता है, इनका सेवा करबे कि नहीं? यार तुम यार लल्लन देखो, फंसाओ मत हमें। आप जाइए भाई, आप जाइए। ठीक है साहब। मिले मुर्गी पठा दे तोड़ के, ठीक? ठीक सर। चलो यार, पहले यार हमको डाकू मुत्तनवा को पकड़ना है साले को। हाँ साहब, भुला ही रहे हो का? पिछवाड़े में दम कर दिया है। हाँ बे चेलवा, बहुत सही दिमाग बताए बे। एमा जौन अटे कोनो रिस्को नाहीं ने, दिन भर में जौन 5-6 हजार रुपया कमाई होइ जात है। पेटो भर गवा। हाँ यार, एकदम बढ़िया से। अब वहीं बैठा जाए। चला गिन ली जाए ना। गिना ना, यही मांगा भगवान के नाम से, दइ दा भैया, भगवान तहार भला करें। माई बहिनी चाची हरे जे केहू होवा, दइ दा भगवान के नाम से। रुक, रुक, पास, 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 रुक, रुक, रुक रे, रुक। बहिनी हरे भगवान के नाम से दइ दे। ए भिखारी, केहू के भागत देखे है? नहीं भैया। चल, जितना ले हो माल निकाल। निकाल फटाक से, जल्दी कर। खड़ा हो, चल। चल, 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 निकाल जल्दी। डाकू मुत्तन, डाकू मुत्तन को पकड़ पाना इम्पॉसिबल है। तै जितना ले उतना निकाल, नहीं मार देब, गर्दन कलम हो जाए। निकाल। निकाल, निकाल। हाँ, निकाल, निकाल। डाकू मुत्तन। ए, चल खड़ा हो। हट। हवलदार, आ जाओ, पकड़ मिले हैं भाई। अरे साहब, हम भिखारी है, हम डाकू मुत्तन नहीं। क्या? आइ गे साहेब। बस, बस, बस। डाकू मुत्तन। ना, ना, भिखारी रंगीला लाल। भिखारी रंगीला लाल। साहेब, हम पकड़े, हमन के इनामो मिले। एक मिनट, लल्लन, इनाम तो तोहका मिले, प्रमोशन होई। आज चढ़ा है डाकू मुत्तन हमरे हवाले, दरोगा टीपू के हवाले। अब इनका मजा चखाओ। ए, चल, ए, मुड़ चल। कहाँ? हवलदार। पकड़ ले हवलदार। अनौछा पकड़ ले ये। पकड़। पकड़ ये। एक पकड़, पकड़। ये पकड़। अरे साहब। चल, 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 चाकू इधर ला। अब का करबे पैसा लाइके? अब सारी जिंदगी चक्की पिसबे। अरे दरोगा टीपू। अरे साहब, छोड़ दे। साहब। ले। नहीं, सही है साहब, ऐसे मारा, सही है, ऐसे मारा। हाँ, ऐसे मारेंगे। साले हमन तो मार खाते, तोरे नाहीं लागत बा। ए, हवलदार। हाँ साहब। एक साले का गला पकड़ा, तू बताई। साहब। एक गला पकड़ा। साहब। हाँ, गठियाए रहा। गठियाए ही। साहब, आज से डकुए छोड़ दे। साहब, छोड़ दे बस आज। ई बताओ, कहाँ कहाँ डाका तै डाले? साहब, कतो बचा ना बा, कुल डाल दे। कितना माल चोरी करे तै? साहब, ये लगभग 1-1.5 किलो सोना, 3-4 किलो चानी और 2-4 करोड़ रुपया साहेब, नगद। वो जौन मैडम कहा थे, उनके खिए तो ना मारे, हाँ? बस, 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 बस समझ में आई। अरे, साहेब, गलती हो गया, साहेब। अरे साहब, हम चेला ही साहब। साले, गुरु तुम लोग चोरी करते हो? गुरु है हमारे, हम चेला ही साहब। एक काम करो हवलदार लल्लन, जी साहब। इनको ले चलो थाने। अच्छा साहब। ले चलो थाने, वहीं पे इनकी धुलाई होगी। ठीक है साहब। नहीं साले साहब। भेष बदल के तुम लोग गांव गांव घूमते हो, उसके बाद चोरी करते हो। नहीं साहब, हम सब चोरी वाला धंधा छोड़ देने, भिखारी वाला पकड़ लेने। अच्छा, तुम भिखारी बन गए हो। भिखारी? दरोगा टीपू, छोड़ दे, तोका रुपया गड्डी पे सोवाऊ। क्या बोल रहा है? हमें घूस देगा? ले चलो इन्हें, ले चलो थाने, ले चलो, बांधो दोनों को। साहब, छोड़ दे कहत हई, नहीं तबे प्यार से कहत हई, जौने समय छूटब ना, उस समय पूरे गांव देश में आतंक मचाई दिए। साले। अरे साहब, चल। चल, थाने चल।